अरे मलकिनिया, दुइ रात बीत गा, अब ओकरे कौनो असरइ नाई करिस। कहूँ बबवा बहकाए त नाई दिहिस अपने सबका रुपया लइके? लेकिन हम कहत हई, बाबा कहे रहे हैं कि असर होए, लेकिन दियर होए और दुरुस्त होए। ई बतिया कहे रहे, तू सुने नाई रहा, हाँ? इतना समय बीत गए, बतावा, दू दू रात, तो का वो बताई, कैसे पता चले? हमरे भरोसा बाटे बाबा के ऊपर, जरूर वो जौन कहे हैं सब सही होए। ए दीदी, नमस्ते। अरे छोटकी, के झूलत हइस? नमस्ते भैया। का बताई, हमार बहुतै मूड़ पिराता है और पेटे में पिराता है। अब जात है हम अपने माई खिया, वहीं रहब 10-15 साल, जब तक मन कहे तब तक। माई खिया 10-15 साल रहबू? हाँ, हम वहीं रहबै। अरे तहार ई घर आय, यहीं रहू ना। ई हमार घर थोड़ी ना आय। अरे हम तो इहे चाहत है कि तैं जा हियाँ से जल्दी से। हमार घर हुआँ बाय नदिया पारे। लागत है असर कई देहे है बाबा क दवैया। हम जात है वहीं नदिया पारे रहबै। जा, जा छोटकी, ठीक है। ठीक है, प्रणाम। जा, जा। बढ़िया भगै तो हमरे घरे से ही, जब से आए सब गोड़ गाड़ दिहिस। गए हाँ, जब से रही तब से सब गोड़त गाड़त रही एकदम से। मारिस, जब से आई सब गोड़ गाड़ के धइ दिहिस। अब्बा चलत हई हम अपन डंका हियाँ से ले सब फैलाउब। हम तो चलत हई ऐसे पसर के वाला रहब आराम से। तो चलत हई ऐसे फैलाए के सोब। चल, चल, चला जाए। दुई हिस्सा बाँटे के परत, अब अकेले फैलारे रहब हम, मारे आए अकेले सब। मारे काटे कौनो जरूरत ही ना रहा रे मोटकी, काम अपने आप होइगा। हाँ हो, सही कहा था। चला चली अपने सब। तो चला भैंसी कोयर पानी ना दिया, हम चली तबली देखी तो। हाँ चला। चली हम हाथे पैरे में वैक्स करवाए ली और चेहरा वेहरा चली फेशियल वेशियल करवाए ली। का करी और भाई कल चली जाई और वैक्स कराए आई, फेशियल कराए आई। लेकिन का बताई, एक ठी हमार खतरनाक जेठानी बाटे, खातियो नाही बाटे, पता नहीं कहाँ मरतिया है। पर कहूँ भी मरी जा, हमसे कौन मतलब है। कहूँ चली जाती मरी जात तो हमरे जियरा ठंडक पड़त। कहूँ जात देख ले तैयार होत तो आए खड़ी होइ जाए पनौती लगावत। चलत हई बढ़िया एक ठी रील बनाओ पहले इंस्टाग्राम पर, तौने पब्लिक लोग देखे हमें, लाइक कमेंट कराए। धत्री के एकदम हीरोइन लागत है हम तो। हाय हाय, लेकिन ये जुल्फिया हमार थोड़ा लटकी बा। अरे सब अच्छा लागत है, आजकल का तो ये फैशन है। किसने पिलाया कोको कोला सनम को मेरे, ये किसने पिलाया कोको कोला सनम को मेरे। अम्मी सुनेंगी कुछ ना कहेंगी, पापा सुनेंगे देंगे गाली सनम को मेरे, पापा सुनेंगे देंगे गाली सजन को मेरे। किसने पिलाया। का हुआ तहार जुल्फा हो? काम धाम नाई ना तुमका? रिल्ला बनता है तहार रिल्ला। ये दिन भर तहार रिल्ला बनी। जब देखा तब रिल्ला बनी। काम धंधा ना होए का? हम सबके नौकरानी देखात है का? अरे, अरे मम्मी, नहीं, नहीं दीदी। हाँ, कौनो तो ढंग सहूर बाय ना। चाहे मम्मी कहा, चाहे भौजी कहा, चाहे दीदी कहा, हैं? काव कहे का है, काव नाय कहे के चाही। लिया दीदी लिया, कुर्सिया बैठा तो। बैठे कुर्सिया पे। दीदी बैठ जाती हूँ। हमार दिमाग ना खराब करा करा जानियो, जब हुए तब आपन लेक्चर दी सुनावे बैठ जाती हूँ। इतना बड़ा टुकड़ा लगाए ली हूँ, ऐसे ऐसे मटकत चली आई। तहार का जाता है, हम चाहे इत्तत बड़ी लगाई, चाहे इत्तत बड़ी, हैं? अरे आदमी कमाई थोड़ी ना लगाई थी, अरे आदमी कमाई ले ले लगावत हैं, शौक पूरी करती हैं, ओकरे बाद कहती हैं, काव कहती हैं, काव कहती हैं, कुछ नाय कहत है, हम काव कहबे। आवाज चिल्लात आई गई, हमार रील बनाओ डिस्टर्ब कर दी हूँ। चाहे जितना बड़ी टुकली लगाई, तोहरे सब पे काव जाता है, अपन कमाई लगाई थी, महीने तोड़त हई हम, तोहरे सन काहे देख के जरा आँख फूटे तोहरे सब के। हाँ, हियाँ हमरे आदमी का अपने अचरम बांधे हैं, कहतिया काव कहतिया, हम काहे बांधी? लेकिन आज जौन गली गली छुछुआत थोड़ी ना, हमार आदमी परदेस का बा, हुआं से कमाए कमाए दिया था। काव कहतिया, काव कहतिया, हमरे पैसा दिया था कुल, और का? घर दुआर तहार आदमी बनवाए बा, हमसे आगे आए रहू तू। लक्ष्मी की लिपस्टिक दिखाई देबो ऐसे वीडियो पे ना, वैसे लोभाए जइहें। ये देखावे लायक रहे, उ देखावे करे, जेकरे रहबे ना करे लिपस्टिक लगावे का, तो उ का देखाए? ऐसे देख देख जरे, कौन चीज देखावे लायक रहत है, उहे देखावा जात, तोहरी की ना ना आए। बतावा, बतावा, का काहे चाहत हूँ, हैं? केथा बिदे आया है हियाँ? काहे चाहत हूँ? बर्तनवा माजा धोवा जाए कि ना? चूल्हा चौका हुए कि ना हुए? चूल्हा उल्हा पोताए कि ना? और सरसों पीटे के धरी है, और मसूरी रखी है, चना रखा है, दुनिया घरे सबके पिटाई गया, हमरे हियाँ आए हैं, हमका ऐसे हाथ पीट के देखावे, बतावा। हे दीदी हे, हम ना, हे दीदी हे, हम ना पार्लर जवैया है। ई जौन गलवा ना, करवाउब, जौन ई काला काला होइ गा है अँखिया अँखिया के नीचवा, और हथवा में जौन नखुनवा बाय ना, एका बढ़िया लंबा लंबा करवाउब एकदम। हाँ, हाँ, वही चार चूल्हा का आग धइ दिए, नाखून नाखून तहार जर बर जाए। मोटको भैंसियो, तोहरे अँखिया दीदवा में आग लाग जाए, हमरे काहे नखुनवा में लाग जाए? तोहरे लग जाए, हमरे काहे लग जाए? पेटवा में लग जाए, तोहरे लग जाए, गोरहर का जुल्फा हो, तोहरे कनवा में लग जाए, ताकि जौन हमार मन कहे अपने मनमानी करी हम। हाँ, तौने हमार हिस्सा, हमार आदमी दोनों बै परा तू। हम काहे बै परली केहू का आदमी का? हमरे नाय बाय? बड़ी आय बाटियो, जब देखा तब, जब देखा तब इनका उहे रील ले बनत है। अच्छा बतावा, बर्तनवा हम मांज दियब, चूल्हवा हम पोत दियब, खनवा हम बनाए दियब, सबका परोस के हम खवाए दियब, सबका बिस्तर हम लगाए दियब, तू का करबू? जवन तोहार माई मौसी बांधी है हौदिया पे, उनका के कोयरवा पनिया खवाए पियाए, उनका सबका कोयर पानी और बहिरे झाड़ू पोछा और या बरिया कमवा के करत है, आय? के करत है, आय? बतावा। अरे इतना कोयर पानी बहरे के साफ सफाई करतिउ ना, खेते बारी काम ना, त इतना ब्यूटी बनाए के ना घूमतिउ। ए जातिउ, हम नाय करी तो तू करे आवत हूँ। हाँ, हियाँ देखा हम घरे करी थी, हमार देखा ब्यूटी खराब होइ जात है, लेकिन तहार एक ठी पता नाय कवन गोबर लगावत यहाँ, ऐसे ब्यूटी तहार चमकते बाटे। पता नाय कई जने कमाई खाती बाटिउ, काजू बादाम किशमिश छुहारा। ए, खबरदार, चुप्पे रहिउ, जवन कहती बाटिउ कई जने कमाई खात है, आय? बतावा हम के के खात है? तोरे माई बाप के खात है? दीदी जीजा के खात है? तहार खात है, आय? ना हमरे 15 मनई ना आए बाटी। लिया बताए दिया थई। भाई अपने मन के, और सुन लिया, हमसे नौटंकी ना करा। जवन ऐसे हाथ देखावत यहाँ। जा, जा, हम कुछु ना करब, जा। हम नाय केहू डेराइत। अब देखा तब इनका एक एक फैशन चालू रहत है। जा, अब जा, जवन करे खोए कइ लिहू। हाँ, हमहू जात है, जवन मन कहे तवन करबै। तहूँ जवन करे खोए कइ लिहू। जेठान यहाँ त जेठान की नाय रहा, सास बने के कोशिश ना करा। तहूँ छोट यहाँ त छोटे रहा। तहूँ हमार माई बने के कोशिश जिन करा, ठीक बा? तो तोहरे लगे ना आउब। बतावा बहिनी, कवनी बेला के खाए के धरे है थरिया, लेकिन माजी नाय। आन पड़ोसी सुने त कहे, "ओ तो देखा जेठनिया बोलत है।" अब्बे कुर्सिया ऐसे औंधाए दिया तोहरे ऊपर। हाँ, जान लिहू, या तो यहीं चली जायू। जान लिहू, हमरे लगे आयु ना, अरे आइन हमरे लगे आयु जिन करत यहाँ, ए, करत चली आयु। कौन की ना कौं कौं करत रहत हूँ। बड़ी सरिया बाटी हुआ है, भूतनी कानी कहाँ के। हाँ, जवन हम हईन, का हमार बूढ़ा पागल रहीन, जवन लाइ के कहीं बसाई दीहिन। हाँ, हमार बस चला होत ना, तो इनका ठेकान न लागे दीत। हाँ, देख लिया इनके, कितनी नकट्टी है, कामचोर कानी कहाँ के। हाँ, इनके हम ठेकान न लागे दे हुए था। हाँ, बतावा, हमार आत्मा सुलगत या है। हाँ, भगवान कसम, अगर हमार चला होत ना, तो एका तुरंते नघाए दे हुए यहाँ से हम। हाँ, हमार देवर रणुए रह जाते, लेकिन हम एका कतई ना आवे दीत। हाँ, कहे के ना चाही, इतने बड़े बित्ती भरे के रहे है। हाँ, लेकिन कहे के ना चाही, का बताई, लेकिन अब कहबे हमहू। हाँ, अरे हे, इतना पिलई भरे के रहे, हाँ, बूढ़ा जमाना है, नाई छुअत रही, खेते बारी चली जाए, हगाई, मुताई, कपड़ा लत्ता धोई। आज इनके बड़ी बात आवत है, बड़ी आदमी वाली भय बाटिन, अपन आदमी अचरे में लइके आए रहीन, हमें बतावत यहाँ। इनकौ करी, आ इनके आदमियों करी सब कुछ। देखा बहिनी, का कहत यहाँ छछूंदर, हमार ब्यूटी निखारत यहाँ। तावा कहत यहाँ, ऐसे गोबर पानी करत होतू, कोयर वेर लावत होतू, खेते बारी जात होती, तो तहार ऐसन ब्यूटी ना बनी रहत है। हाँ, हमार ब्यूटी नेचुरली है, तोरी ना का डुप्लीकेट थोड़ी ना बाय। हाँ, ऐसे जरा तू, हम ऐसे भगवान इतने बढ़िया बनाए रहे हमेशा, ऐसे यंग बनी रही। ए भगवान, एके अगर ब्यूटी उटी खराब होइ जात तो हम तुमका लड्डू चढ़ौतेन। ये जरते बाटी ना, त ये बढ़िया जराए। अब और जराऊ बहिनी का। बताओ रे, काहे इतना तेज चिल्लात है इस मोटकी? सब बाहरे तक सुनात है। हाँ, हमार बोलब तुमका बहुत बेकार लागत है, हाँ? हाँ, हाँ, हियाँ से बहरवा तक सुनात है। और ठकुराइन आए रहीन हिन। कैसन तोहरे घरा हल्ला होत है, कहत यहाँ, कैसन दोनों मिला बोलत यहाँ। अरे, हम कांटा बाय त गड़े त मनई चिल्लाबे करे, बोलबे करे। बतावा कौनी ओर कांटा बाटे देखत यहाँ, प्लास्टर उलास्टर करवाए के टाइल्स वाइल्स तो लगवाए देहे बाटे, तुमका कानी कहाँ कांटा देखात है। हाँ, बड़ा आया ईंटा और टाइल्स लगवाए देहे, प्लास्टर करवाए देहे। हमार कहब तो तुमका बहुत बेकार लागत है। हम तहारी बाटिन खाला खाला, कहतिया तै चुरैल बाटे, ई बाटे। खाए धरे आए थरिया, 17 रोटी खाए के। आ माजे बदे हम जाई माजे, हम होई इनके कावा नौकर? अरे का रे छोटकी कहत है? हाँ, हाँ, वही कहत है तोरे छोटकिन का। अरे हम नीचे बैठब तो हमें लायक सोफा दे। हाँ, यही नीचे बैठे लायक तू हइयो बाट्या। अरे मरद के बचा रहब तब ना। हाँ, मरद के गिनता रही करत है। भूख लाग गया है, जा खाना लेके आवा। जा खाना लेके आ। जब होए तब ये हमका गिनता सुनाई है। हमार गिनता होए तब ये गिनता पिनता पता नहीं का का बतावा करी है। अरे मोटकी, अरे धीरे बोल, नाहीं त गउँवा वाले सुनिहें त काव कहिहें कि मोटकी का आवाज चिल्लाए डरावत है, अपने छोटकी से मार झगड़ा कचाहिन मचाए रहत है। हाँ, इनका हाथ में फिरी का आए हैं। हाँ तब का, फ्री क तो आइन बाटियो। हम नाय आए ही फ्री का, फ्री क तू आए बाट्या, कहा तो बताई दी। हाँ बतावा, कैसे? अरे जीजी, आज खनवा में का बनावत यहा? का बनाउब हो? सब्जी रोटी बनाउब और का। कवन सब्जी बनावत यहा हो जीजी? कवन सब्जी हो, उहे आलू क सब्जी बनावत हई। अरे जीजी, तू कैसे खाए लियत हू अलुइया क सब्जिया? उहा तो यही गर्मी में नाई नीक लागत। यही गर्मी में तो हमें तो बिल्कुल नाई नीक लागत है का। हमार तो कौनो इच्छा ही नाई हुअत ई सब आलू आलू खाई का ई गर्मी के दिन में। का खाबू तू? तोहरे बढ़िया बढ़िया सब्जी बरांज बरांज के बनत है, तो का तुहे आलू के सब्जी नीक लागे? हमरे हइये नाई ना कौनो हरी हरी सब्जी, तो जवन बा उहे बनाई खाबे। ए जीजी, हम का बताई, इतनी सब्जी फरिया, तब उहो नाई नीक लागत हमें। उहे लौकी के सब्जी बनावत ही, लौकी औकी हमहू के नाई नीक लागत उहो। अरे तो हमहिन का दई देहे होतिउ, थोड़ा बहुत पड़ोसिन का दिए चाही, थोड़ा बहुत व्यवहार में दिए चाही। तोहरे फरे त हमें दई दिया, हमरे रहे त हम तुहका दई दी। हमरे फरी त तहूँ ले लू कब्बो जब, और ना फरे त पुण्य होई जाए। अरे जीजी, ऐसन कौनो बात ही ना है ना, हम तो तुहका दई दी। अरे जीजी, लेकिन तू हमरे बूढ़ा के नाय जानतिउ, वो एकदम कंजूस ही है, कंजूस, पूछा ना। के चीज में ताला मार मार के रखा थी। हम काव काव करी थी, काव ना, सब चीज पे नजर रखा थी मैं। मजाल नाय ना कि एक चीज हम केहू का इधर उधर दई दी अपने बूढ़ा के वजह से। अब बताओ, तोहार सास बहुत झटुअरी है, कंजूस। अरे जीजी, अब ना पूछा, बहुत है। अरे जीजी, एकदम झटुअर, एकदम कंजूस ना, एकदम सुरपनखा है, सुरपनखा। सब चीज चेक करे रहा थिन, और कौनो चीज बाजार से आए ना, ओका चट धइलइहैं और गाड़ के धई दइहैं ताला कुंजी लगाए के। अरे जीजी, ऐसन गाड़ के धई दिया थिन कि हमें तो कब्बो कब्बो देखे के नाय मिलत। हम तुमसे का बताई जीजी, अगर कब्बो सोवत रहिए ना, हम सोची कि लावा कौनो चीज निकाल ली, तो ऐसन कुकुर के नींद सोवत हिन कि तीन चार खटर पटर भा ना, तो ऐसे तुरंत गिरगिटान की नाय उठ के बैठ जइहैं। हाँ, और सुन लिया, घर में दूध माठा इतना दही हुअत है, एक्को बूंद नाय जानित। वह शाम के खात के एक कुल्ला वह हमें पकड़ाई दिया थी। बतावा, एक कुल्ला दूध कहाँ जनाए हमरे, हैं? बाद और दूध का दही बनाए रही है, और दही से माठा बनाई है, अपना खाई है। माठा, दही, दूध सब बक्सा में गाड़ के धइ लई है। अरे तहर आदमियो कुछ नाय कहत है? ए जीजी, का बताई, हमार आदमी, दूसर सास रहे तो, अगर हमार सास ना रहे तो हमहू कुछ निकारे धरे लागी ना, चट दे बूढ़ा के पास खबर पहुँचाए दे। तो काहे बस में नाय करती अपने मनई का? तहर मनसेधुआ बस में रहे तो तहर बूढ़ा बस में रही है। अरे जीजी, का करे का है वह आदमी का बस में कई के? कौनो मतलब है? करता धरता सब हमरे सासिन तो आहे। हाँ, कुकुर के गुण न लीपे में न पोते में। कैसे कहत यहा? हाँ जीजी, हम सही कहत हई। जीजी, कौनो ऐसन उपाय हुए कि हमार बूढ़ा हमरे बस में होई जाए? जान लिया, सब काम बनी गा, पूरा घर बस में रहे, जान लिया ही है। और का परेशानियाँ है तुहका? अरे जीजी, यह सब कुल है तो का और बताई। ये कहत होबू कि कौनो चीज सामान दियत ना है, सब तापे मुंदे रखे रहत हिन, तुहका कैसे दी हम कुछ अपने घर से सामान एक बखरा? और खेतवा से दी तो हम ताके रहत हिन उनके के हम चाहे जतनी हुए। हाँ, देखा कौनो दिन टाइम वाइम मिले तो तुहका देबे। और हमरे सास तो एकदम नैन मटक्का लगाए रहत हमरे ऊपर। का रे, तहार दिन भर पंचायती हुए? कौनो काम धाम नाय बाटे तुहका? अरे अम्मा, वहीं तक जुटिन तब रहन कमवा मा। ए, तै कब आई रे पुतरिया? अरे चाची, अबहीं खोई गा आयन। अरे तू तो देखाबे नाय करती, कहाँ रहा थी? हाँ, रही थी चाची, यहीं रही थी। जाई थन हमहू कुछ काम धाम कैली। अरे जीजी, चाय वाय पी लिया तो जा। कब आओ तो चाय वाय पीबे। अरे कब आवत हूँ, देखा कब आवत हूँ। बैठा, हम जात है, चाय बनाए के लाई ली और पी लिया तो जा। बैठा थोड़ी देर। अरे रहन दिया। अरे का आवा रहे दी। देखा कैसन पीछे पड़ी है। वह कहतिया जात है, ते कहतिया नहीं बैठा। रुका चला, भीतरिया में चाय पी लिया। और ये पियाए के मई है, जब वो कहतिया है कि ना पीबे, ते पीछे पड़ गया है। ला जीजी चला, मजा आई, चाय बनाए दी। हाँ, काहे नहीं? कल से हमें चीनी और चाय पत्ती सब ताला मार के धरे के पड़ी, नहीं तो ये गाँव देश के मनई का चाय पियाए पियाए हमार कुल खत्म करे रही हैं। इतनी महंगी बा चीनी और चाय पत्ती। देखा जीजी, देखियो कैसे चाय के नाम पर मुँह बनाए चली गई। हाँ, देखेन त मुँह एकदम गुलहरिया से बनाए गई। देखेन तहार सास कैसे मुँह बनावत है। हाँ जीजी, हाँ, एक नंबर के कंकालिन ब्याय हो। चला हम चाय बनाई था, थोड़ी देर बैठा, फिर जायू, पी उई लिहू ता।